भैया रे, जय राम जी की। आप सबका स्वागत है ये मेरे प्यारी प्यारी भौजी के चैनल में। भैया, भौजी आवत ही ऐसे, भैया कहत हैं, "हमरो कर दे करा।" हम कहे, "ठीक है, आ जा करा, तोरो मतलब बना दे करी।" और उनका कही, "खुदो मेहनत किहे जा करा।" लेकिन अब भाई ये कहत ही कि गदेला है, परेशान कर देत है। आटा साने लगी तो हमार पिसान छीट देत है, सब्जी काटे लगी तो आलू छीट देत है। हम कहे, जब ये सब काम आए तो फिर भैया जौन है नहीं के दे खिलावा करें गदेला। कहत हैं, "वो गदेला ना, भला अपने आप खेल लें।" एक भैया कैमरा जानता है, मतलब सामने वाला कैमरा चलता है, इसे थोड़ा इनके मतलब देखे, जो धोती पहने उल्टा दिखात होए, बैक कैमरा हो तो मैं सही दिखाता है। का हो, कहाँ? खिल्ला लावे। अरे खिल्ला लावे जाता है, हुआ का लमसम एक आदमी बोरी है का, जो तीन तीन जने जाता है। बोरी नहीं ना, तो वैसे जाते हैं। छिदावे क्या है ओका? 1 किलो खीला है भैया। अरे 1 किलो खीला है तो डिग्गियो में आ जाए कोनो। नहीं, नहीं, 1 लेके, 2 किलो लेके। अच्छा, 2 किलो। लिया जाता है इनका फालतू गाड़ी, अगर पंचर होइ गया, सोचा का होए। इनके बैठे पंचर होई है। अरे दगू सकत है इनके। अरे यार, 150 ग्राम है ये ही हम यार, तू तो ऐसी बात करत है। 150 ग्राम है, लेकिन बात करत है, 1000 ग्राम को बात करत है तू। सही? हाँ। चलो ठीक है, मान लीन तो है बात हम। मान ना लिया है, जहाँ जाता है कहीं जल्दी आया, समझे कि नहीं? शॉर्ट कॉमेडी बनावे का है। चला रात में बनाए, टाइम लागे जहाँ जाता है। भैया जात हैं सब खीला लावे, चाहली बनावे क्या है, अपने पास बांस रहा, कटर, हमका चाहली बनवा के धई दी, भविष्य में काम दे। और जेकर चाहली की जरूरत हो बताया भैया, 30 रुपया चाहली देब हम। अडरो ले लागे ना, तीन ठी बन गया। तीन ठी बनवा है, 1 किलो खीला में तीन खीला बना है। तीन चाहली। 1 किलो खीला में तीन चाहली बना है। और जा फिर का लखत है, जा लेके आओ जल्दी जा। चला, बैठे जाओ। का हो? ए, वीडियो बनावत है, तीन तीन जने बैठ जाता है, हेलो, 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 कुछ यार। अरे का हुआ, मेन मार्केट थोड़ी जाते ही। तो ऐसी क्या मतलब है? हम पैदल जाते ही ना, ये सब दो जने जाते हैं बस। नहीं भाई, बहुत बहुत दूर ना जाता है। हाँ, ये दो जने निकल ले, क्यों ये दो जने निकल, ये दो जने निकल ले, कोई देखत थोड़ी है। घुमा दे। भाई, कॉमेडी होता है, बहुत दूर ना जाता हम, बस लमसम 1 किलोमीटर, बहुत ज़्यादा ना हाईवे पे जाता, ना कतौ ना है। लेकिन एक बात जरूर सही है बात कि आप कतौ निकला घर से तो हेलमेट जरूर लगावा, कौनो जरूरी ना है ना कि रोडे पे एक्सीडेंट होए, मान ला कच्ची रोड चलता है, कतौ गिर गए या कतौ लड़ गए, बरसात मौसम कतौ फिसल गए, चेंटा पेंटा होत रहत है तो दिक्कत आ सकत है। ये तो भैया कैमरा थामे थामे हाथ भी लग, एक हाथ एक बैलेंस बना ले यही। और बतावा भले है? टेक, हाँ, भले। भले है? हाँ। घरा वीडियो बनाए जा करा। घरा वीडियो बनाओ। कब बनाऊ अब? ये तो आज तू कहत रहा तू हमेशा कि हम अब बनाऊ, अब बनाऊ। अब बनाओ कैमरा। ओए, कहाँ? तो भैया, वो सब गदेला गए घरे और इन्हों भैया, मतलब भाभी जी, हम चलते हैं, अब छुट्टी के समय चली जाए घरे। और सामने इधर देखा, मतलब सावन के जैसे हरियाली। हरियाली है, सब घास काटत हैं अपने अपने भैंसी गोरू बिना, बाले बिना दिखावत है, ये कहाँ काटत हैं, मुड़ी दिखा। वाह, देखा था, देखा, मुड़ी निकाला था जैसे नाग है सब। ठीक है, ले अब तू चला निकल, चला समय घरे, ठीक है? ठीक है भैया, बाय बाय। बाय।